के चीन्ह लिहे हमका। अब बात जो कहूँ हमरे घर तक पहुँच जाए, तो हमरे बड़की अम्मा, छोटकी अम्मा, छोटकी काकी, बड़की काकी सहित बहिनी, पूरा परिवार ताना मारे, पूरा परिवार। सब इहे कहिहैं कि ससुरारी में गए रहो, तहार ससुर तोहसे सिंघाड़ा बेचवाए हैं। कहन कि एक बोरा बांध के लेहे चलो, हमरे घर के मनई उलुम्मा दुलुम्मा कइके खाई ले। 80 रुपया और 100 रुपया किलो है वहाँ, तो तहार बाप एक बोरा बांध के ना दे पाई, ऊपर से बैठा दी सिंघाड़ा बेचे खातिर। उल्टा दमादे से बेचवावत है। हमरे तो यह डर लागत बा, ये गाँव में तो चिन्हार ना निकल जाए। अच्छा हो तहार भला भई, ये गाँव में केउ चिन्हार ना आए ना। हमरे गाँव के किनारे किनारे जितना भी गाँव है, कहूँ ना चिन्ही तोहरे गाँव के मनइन का। हाँ, हमरे सवन छोटइया से ही सिंघाड़ा बेचत आवत है, पूरा गढ़ावा हमरे बाबू खरीदे हैं, गढ़ा खरीदे हैं। और हम तो जानी तहार गढ़ावा खुद का हुए यार, किराया पे लिए हैं। हाँ, और का, किराया पे हियाँ साल भर खातिर हमरे बाबू खरीद लेते, और वही में सरिया डाल देते तलवा में, जब हो जाते तो अथी ना ले लेते किराया पे, और वही पे बैठ बैठ निकाल जाते सिंघाड़ा। और जाना था, बेच लेते और लाखन रुपया ले पावा थे। सारा पैसा बैंकों में जमा कर देते और सूद ब्याज निकाल निकाल खाते और सारा पैसा ऐसे बैंकों में पड़ा बाढ़त है। जीजा हो, तो चिंता न करे जाना, ये गाँव में हियाँ केउ ना चिन्हत। यही खातिर हम तुहका दीदी कहीं लेके आए हैं, चिन्ह जाने ना। बेझिझक बेचा जीजा बैठ के, केउ ना चिन्ही तुहें। जीजावा? का चिंता है रे जीजावा? कुछ ना चिंता है, कौन चिंता? बेच लेबा और जौन पैसा मिले तोरे बाबू को थोड़ा देबे। अरे बाबू का दमाद होई और दमाद आए के सिंघाड़ा बेचत है तो पैसा ले लेबा? मने कि एक तो दमाद से सिंघाड़ा बेचाई लेत है, एक रात खातिर आए हैं घुमावे इनका, और दूसरे हम इतना बौराहा ना है, ले जाके पूरा रुपया उनके हाथ में पकड़ाई देबे। सिंघाड़ा हम बेचत हई, तो सारा पैसा हमार रहे। जाओ तहार भला भई, इतना नकटई ना कर्यो। भला मनई कि ना, तुरंते हमरे बाबू के हाथ में रुपया पकड़ाई दिहो, बताई देत हई। हम ई कुल नाई कह पाउब, जानो, हम सिंघाड़ा बेच देत हई, अब बेचवाई देत हई बैठ के। सारा पैसा चुप मार के अपने लगे धरे रहब, जब मंगिहे तब वही लागे देबे, और नाई मंगिहे तो चुपाई मार के सब पैसा हमार होइ जाए। कि हमरे इतना लिहाज रहा है, हम तोहरे बाबू के हाथ में पकड़ाई देई। तोहरे बाबू के लिहाज नाई ना, हैं? कि दमाद के हाथे से पैसा ना ले जाते, दमाद के हाथे रह देई ले का। बड़ा दलिद्दर जीजवा बा। अब तोहरा दोनों बहन भाई चिल्लाई चिल्लाई बेचता ना है, तोहरा लोग के घर दुआर नैहर हुए, हमहिन चिल्लाई। ए माई मैया, जान पड़ा था कि बाजारी में हिया लेके आ है, इतना डरात है। जौने राते जौने मेरे आ है बेचे जौने जगह, हिया चिड़ै चिड़ै मन नहीं है तोहरे गाँव के। हाँ, ये तो बा ना कि बाजारी में लेके बैठा है। बंद कर बैठा है, काहे ना चिल्लाते तो? ऐसन बा ना कि हम मर्द होई अपने इलाका के, जाने, और तोहरे इलाका में हम ना जोर जोर चिल्लाए के बेच पाइब। चिल्ला के तो बेच रे कलुआ। सिंघाड़ा, सिंघाड़ा, सिंघाड़ा बिकत बा, सिंघाड़ा। एकदम मिठाऊ मिठाऊ सिंघाड़ा। चाहे उसिन के खायो, चाहे जुड़वाई सड़वाई के खायो, चाहे पिसान पीस के खायो, और चाहे सब्जी दाल भात बनाई के खायो। एका सुखवाई के पिसाई लियो, कुटको आटा बन जाए। ए, मारा खाए दहिजरा के पुतवा केउ ना आवत है खरीदे। आज लागत बा हमरे बाबू के 1 रुपया बोहनिया न होई। 3.25 पाव, 3.25 पाव सिंघाड़ा के आटा बने, 3.25 पाव। के दीदी अनवा का देली, बेईमनवा का दिहली, बुढ़वा छोड़ जवनवा का दिहली, लड़िका छोड़ जवनवा का दिहली, बुढ़वा छोड़ पहलवनवा का दिहली। हो, 3.25 पाव, 3.25 पाव सिंघाड़ा के आटा बनी, 3.25 पाव। ई का हो? अरे तोरे भैया के गनवा से तो लागत है कि वही बेचत है, हम ही खरीद लेत है कुल। देखो केतना नीक गावत हमार भैया। अरे एकदम हमहिन पे गए बा, हमहिन पे। हाँ, हाँ, जैसे तू तारे हऊ वैसे उन्हों तार देंगे। चला, कौनो सार कम से कम देखाई तो पड़ा। हाँ, ई तो बनवरिया सार हुए। ई सार कहाँ आई है? ए पहली, ते बोले ना, ई सार बड़ा मेहरा बा। अरे दादा, जब तू इतना सत्ता बाटे तो तू ही बेचा, हम नहीं बोलब बस। अरे, ई सिंघाड़ा का भाव दिया हो? अरे, जाई के देखता नहीं हो, साले साहब बैठा है मुखियारे। 50 रुपया किलो सिंघाड़ा है मनैया, ले खो ले ला। अरे, 40 लगा लियो। चला, 30 रुपया में गन्हात है, तो हमका 40 रुपया में देइहैं। घोल लियो। दादा कहे दे दिए क्यों? जा ले लियो। 50 रुपया भाव बा मार्केट में। और 30 रुपया, 40 रुपया लगाए हैं हमरे सब ही। क्या सबका देखा, 30 रुपया किलो बिकात बा पूरे मार्केट भरे में। अरे, हम पोखरवा में से निकलवाई ले बस सामने खड़ा होई के की। देखो कोइला, तोहरे एरिया के मनई बहुते कंजूस है सारे, एक्को नाई नहीं है। अच्छा रुको, क्यों नाई क्यों तो बेकरी लिया, बेकरी। अरे सीजन के चीज है, सीजन के, सभे खावा चाहत है। अरे का भाव लगाया सिंघाड़ा और लड़का? इतना पुरहा झोटा मनई हमरे सबही तोका लड़का देखात है, लड़का एक ठे बाटे जो यहाँ एक किनारा बैठा बाटे। अरे मने ई मेर कहत हयो कि जान पड़त है हमरी के नियर बुढ़ाई गा हयो सब। हम बूढ़ मनई, हमरे नजर में तोहरे लोग जवाने देखात हयो, तो हम लड़िका कहबे करब। सिंघाड़ा कैसा है? ले ला, ले ला बुढ़ऊ, पूरा ताजा ताजा है एकदम। ताजे ताले में से निकाल के ला है। अब घउआ का बा? घउआ चाचा जाना थे 50 रुपया किलो, लेकिन 40 में दे देब। तै ना बोला रे कोयली। ए भागो, नैहर का मनई हुए का नैहर में का लजवावत बाटे। नहीं बनवरिया आए रहा तो कहा सार मेहरा हुए ना बोली तो नाहीं बोले रहे। ये बूढ़ पुरनिया हुए तो ना बोली। ले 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 बुढ़ऊ, एकदम ताजा ताजा बा, छील छील खाया, बहुत मीठ मीठ बा। कचर कचर कच्चे खाई लेवा, नून लगाए लगाए, इतना नीक बा। ए नाही हो काका, उसनवाए के खाई लिहो। उसनवउबा और चाहे धनिया मरचा नून कुल बढ़िया पिसाई के सिली पे, ओकरे बाद लगा लगा खाओ चटा के दाल, बढ़िया बहुत टेस्टी लागे। अरे काका, अरे एक मरचा उरचा धुआ दे के बढ़िया छौंकवाए भुजवाए के खाई लियो कढ़ाई महिया, चाहे के साथे बहुत बढ़िया नाश्ता हो जाए तहार। अरे मने कि तोहरे लोग हमका गुणो बतइबो कैसे खाए के चाही कैसे नाई। 30 रुपया में दई दियो तो लई ले। रहे तो जा बुढ़ऊ, दादो कहे नाई देबे। धरे रहा तब सब, जब कुल सड़ जाए तब फेंक दियो गड़हा महिया। जात हई। सही में यार, तोहरे नैहरे तो मनई तो बड़े कंजूस हैं यार। रहे दे, नीका है, क्यों नाई खरीदत बा, बच जाए कुल अपने घरे उठा ले जाब। तो कैसे लेके जाबो सब जीजा, हैं? अरे 3-4 किलो देबे, जाना कि नाई? अहूँ कुल बैठ बैठ अपन बेचब, हमका पैसा निकाले के बा। देखा, अच्छी बिटुहनी आवत बा, देखाए पड़त बा, बिटुहनिया ले ले चाहे जौन होए। सुनिए, ये वाटर चॉकलेट का रेट क्या है? अरे दादा, ससुरारी महिया इतना अंग्रेजी बोलती बा। किसके घर रहती हैं आप? अरे दादा, इतनी सुंदर, एका तो देख के डर लागत बा हमरे। अरे जीजा, एका ना जानत है, अरे पंडितवा के नातिन है, पंडितवा के, ई रहत है बनारस महिया। क्यों मेरे दादाजी को पंडितवा कह रही हो, पंडित जी नहीं कह पा रही हो? पूछ रही हूँ वाटर चेस्टनट कितने का है? यह नाई मिली, कहूँ और हेरा। अरे ई का हेरती बा हो, भला भई तहार, तू जानत हो का मांगती बा? अरे दादा, ई हम कुछ नाई जानी थे, तू चुप रहा। जौन मांगती बा ना, तौन हिया नाई मिली, कहूँ और मिले दुकानी दकानी पे। बहाने क्यों बना रहे हो? अरे बहाना नाई बनावत है, जब नाई जानत है तो का कही, बहाना ना मारब। उल्लू कहीं का, पढ़ा लिखा है नहीं, गंवार कहीं का, बैठ गया है बेचने। जाओ, रखे रहो। मैं जा रही हूँ अपने दादाजी से बोलूंगी कि वाटर चॉकलेट लेकर आओ, खाना है मुझे। अरे यार, का जानी का कह के चली गए। अब तोहरे साथ बैठा बहन भाई, हम जात है उठ के। अब तो तू जात है तो का हमें लोग यही रतिया में बैठा रहबे? अब तो बाकी होगा, लेकिन दो तीन जने आई के लेबे ना चीज। अब बापा बहुते परेशान करत, का करबे करी। अब हमारे गजब है, एक रात का आए रहे नैहरे तो सिंघाड़ा बेचावे लागे। अरे हम तो कहते हैं नाई दुकान तो बढ़िया है ना, चलो बोरा भर लियो कुल और ले चलब घरे, सब खुश होके अपन उसी उसी खाई जाए। जीजा कितना खुश बा सार, नाई दुकान का तो।